भागिन जायो हमरे घर से, दोबारा हमरे घरे आवे कोशिश ना किहो। अरे छोटू, न भगाओ अपने घर से, हम कहाँ जाई भाग कर? न भगाओ छोटू, तोहार पाँव पकड़े थे छोटू, न भगाओ। मार बेटवा, मार का घर से भगाए का, घरे रहाई न दिए का। झरसहिया कहिया, कलूटी कहिया, रहाई न दिए भैया घर से, मार के भगाए का। हाँ भैया, रहे ना दिहो इन्हें। अरे गोठला ये बहुत आई बही ही, हरदम हमसे हमरे अम्मा से झगड़वई करत ही। तू चला जातो भैया परदेस, तो हरदम ये झगड़वई करत ही हमरे सबसे। और खाना बनइहैं तो नोनवई ज्यादा कइ देहैं, मिर्चा ज्यादा कइ देहैं कि खाई न पावे। अरे ननद रानी, काहे झूठ बोलत हियो? हम मिर्चा नमक नाहीं ज्यादा किहन ना, पता नहीं कैसे ज्यादा होई गवा रहा एक दिन। हम सही डाले ना हिसाबे भर, पता नहीं काहे ज्यादा होई गए रहा, हम ना ज्यादा डाले ना ननद रानी, यही में ना बोलो ननद रानी। भाग उठली नहीं कहे, तोका तो हम अपन भौजाई बनावत हमरे शर्म लागत है, करेठी, करिया करिया कोइली के तनी है, तोका हम भौजाई कहत हमरे शर्म लागत है। भैया मार, मार, बेगवा भाई के मार, कस के रखिए, दादा फूट जाए, मार के भगाओ, धक्का मार के भगाओ। अरे दादा रे दादा, हमार अखिया फूट गवा रे दादा। अरे छोटू मार दी बेगवा भाई के, हमार अखिया फूट गवा। नखड़वा देखो का करिया, ठीक है, नखड़वा देखो, बेगवा भाई के अखिया फूट गवा, मनो फूल के बनी ही है, करिया ठौ नहीं काय। चलिन जायो हमरे घर से, दोबारा हमरे घरे आयो ना। हमरे अम्मा के, हमरे बहिन से तू झगड़ा करत ही, खाना बनेबो तो नमक ज्यादा कइ देबो, मिर्चा ज्यादा कइ देबो, तोहार हमरे घरे बसर नाई है। भागिन जायो हमरे घरे से, दोबारा हमरे घरे नजर ना देखायो। अरे हमार भौजी कहाँ रह गई, नाई आई, हमें मारे डारत है घरा बार। ए भौजी बचाई लियो हमें, मारे डारत है सरे, के बकिया बुआ डारी न मार। अरे मोटकनौ कई ननद, अबे आवत है तहार भौजी, एक फोन करे तहार भौजी बहुत आवे लायक ही, न जानित रहन मोटकनौ कई, हाँ? उनके ननद हो वैसे करिया करिया झरसही झरसही ही, कौनो तरीका उतीरा मोटकनौ ने के ना सिखाए पाइन अपने ननद के, हमरे खिया लाए के फेंक गई ही कि लियो सेवो, हम चली इन्हें कुल करी बताई गुण ढंग, इनके कौनो गुण ढंग ना है, कौनो चीज के सहूर ना है इनके। हर दाल चना बनइहैं तो नमक ज्यादा कइ दिहैं, सब्जी बनइहैं तो मिर्चा ज्यादा कइ दिहैं, और कुछ बोलो तो कर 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 लड़त ही हैं। झरसहियो उनका, जो कहूँ शकल सूरत तहार होत तब आउट बदले में चट्टी लगौते। ये कहो कि करिया कोई लेठे ही, कोई पूछत नाई रहा तुहैं। हमरे लड़का पे हैं लाई के बियाह गई ही, मोटकनौ नहीं कहे। ए सासू अम्मा, कहा कहा थी वैसन हमरे भौजी कहिया ना कहो सासू अम्मा, ये में ना कहो, हम कहाँ जाई इतना कुल बिया कर रही लेके, कहाँ जाई सासू अम्मा, हमार इज्जत है अम्मा, कहाँ जाई, ना पठाओ हमें। अब नैहरों में जाबे जैसे सबे पूछिए कहाँ आई गई बहिनी, हम का बतैबे सासू अम्मा, ना अपने घर से निकारो, तोहर पौआ परी सासू अम्मा, ना निकारो अपने घर से नी। अरे करियठा, तू जाए थे बड़ी इज्जतदार ही, मोटकनौ के नंद, तू बड़ी इज्जतदार नाई ही, जैसे तू इज्जतियादार से तोहार भौजइये इज्जतियादार ही, बड़ी इज्जतदार ही। अतना भौजइये तोहार इज्जतदार होई, तबले काई कहू जाती कब्बे ना, फोनवा करे हो सिबरहिन अभी आई एक्को जनी, खाली बतिये 56 टका का है मोटकनौ के। अरे अपने भौजी के बतिया मान लिहे हुई तो आज हमार काहे की दशा हुअत। अपने भौजी के बतिया नाई मानेन तब आज हम पछताइत हन। हमार भौजी कहत रही कि ये लड़का के बियाह ना करो, हम नीक लड़का से नहीं बियाह कर दियबे। लेकिन हम अपने प्यार के फंदा में फंसाई लिहन, हम बियाह इनसे जबरदस्ती कर लिहन। का करी, हम अपने गोड़ में टेंगारी मार लिहन, हम का करी? अरे इतना इज्जतदार रह्यो, तब हमरे भैया के का करे गन्नम बलाई बलाई मिलत रह्यो, का करे मिलत रह्यो? इतना इज्जतदार के घर के रह्यो तू, बड़ी इज्जतदार हो तू। हे ननद रानी, हमरे कुल गलतियाँ नाई है, तोहार भैया अपने प्यार के जाल में हमें फंसाए लीन, तो हमें अब आस के मिले ही पड़त रहा, का करी? प्यार के रोग बहुत बड़ा मर्ज होत है, हमें प्यार के मर्ज पकड़ लिहिस रहा। आज हमें एहसास भवा, अपने भौजी के बात मान लिया होई तो आज हमें ई दशा ना होत। सभे मिलके हमें घर से ना निकलते, सभे हमार आँख दीता ना फोड़ते बहिनी सभे। आज हमार जौन दशा करत हुई, दशा हमार ना होत, जे अपने भौजी के बात मान लिया होई तो। हमार भौजी भैया कहे हम नीक लड़का देख के शादी कर देबे, ना वहाँ से करो, ओकरे कुछ ना है, झोपड़पट्टी घर है, लेकिन एक प्यार के फंदे में बाझ के हम कह लिहन, हम कोई बात ना मानन, हम कह लिहन। छोटू आज हमें घर से निकारत है, छोटू वैसे ही तो मैं कहिन हम तोहार जीवन साथी हन, जीवन काट देबे, और जीवन के कहे हमार आधा धुजो ना काटिन। छोटू हमें घर से निकारत है, हम कहाँ जाई? हाय रे हमार बाप, ई घरा भर मिलके हमरे नंदिया के अखिया अखिया फोड़ दिया है। अरे अम्मा, देख एकर कुल भौजइये आई गई। अरे अब का हुई अम्मा? अरे हे, तोरे सबे हुआँ घर चढ़ के आई हुई झगड़ा करे, अपन नंदिया के यहाँ कवन गुण ढंग से खाई है। खाना बनात ही तो मन नमक ज्यादा होइ जात है, मिर्चा ज्यादा होइ जात है, और कुछ बोलो तो लड़त ही कर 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 कर। यहाँ पे नंदिया के सिखाए के पठाई है, और हुआँ से तुर्रम खा बन के आई हुई लड़े हमसे। अरे ऐसन कैसन होइ सकत है? हम अपने नंदिया के यहाँ तो नीक से सिखाएन है, सब चीज सब गुण ढंग सिखाएन है। हमार नंद ऐसन होइ ना सकत कि खाना बनावे और नमक ज्यादा होइ जाए, मिर्चा ज्यादा होइ जाए और झगड़ा करे। हमार नंद हमें सबके दुई बात बर्दाश्त करत रही, कबो झगड़ा नाहीं करेन, तो तू सबसे झगड़ा करी है, ये तो नाइंसाफी है। अरे भौजी, हम कोई नाई झगड़ा किहन है, हम नमक मिर्चा बहुत हिसाब से डालेन है, पता नाई कैसे ज्यादा होइ गवा, हम जानी नाई पाएन। भौजी, हम्मे घरा भर मारत है, हमार डेगची बक्सा निकार बाहरे भाई दीनी, बेगवा भाई मारी न मार अँखिया फूट गवा छोटू, हम्मे सबे मारत है भौजी, हम्मे ले चलो अपने घरे, चाहे कुआं खातम काट के बहाई देबो, चाहे लूल लंगड़ के हाथे पठाई देबो, हम चले जाब, हम इनके घरे ना रहब भौजी। ए भौजी, हम्मे ले चलो यहाँ से। अरे सरहज लोगे, इन्हें ले जाओ, इनके हमरे घरे नाई काम है। ये हम चला जात हन देश परदेश कमाए चार पैसा, तो हमरे अम्मा से, हमरे बहिन से बहुत झगड़ा करत ही। और कौनो चीज उल्टा पुल्टा करी हमार अम्मा भौजी, जो बहिनी हमार बोल दिया, तो ये जैसे लड़ जाए कर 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 कर। हम इनका ही नाई काम है, लेके जाओ हमरे घर से। हे नंदुई हे, बताई दी एक बात, यक्कै फोना करे अब घरा भर जाबू जियल, हथकड़ी नाटी तोहरे घरा भर में, एका समझ लियो। ई प्यार के फंदम हमरे नंदिया के फंसाए के बियह लइके आए हो, अभी आए हो हमरे के घर से भगावत हो मार पीट के घरा भर। वैसे इतिया तो गन्ना रहरी नहीं बचत रहा मिले से नहीं, हर फोन करवाओ मिलो, हर फोन करवाओ मिलो। अब आज का आ चला गवा? बियह लेके आए तो जीवन काटे के लेके आए है कि वैसे भगौनी भगाए लेके आए है? यक्कै फोन में घरा भरे के उठवाए दिया भाई हम, हथकड़ी नाट तोहरे घरा भरे के, जाने लिहो। ई ना सोचो कि हमार नंद अपने मनपसंद के शादी की है तो उनके कोई साथी नहीं है। ऐसन साथी हन ना, पूरा जीवन साथी हन, चाहे जहाँ हमार नंद नहीं, अपने नंद के लिए हम जान हाजिर की हन। तू सब का जानत हो? अभी हम वैसे अकेले आए हैं तौन जानत हो, एक एक जन के मस्तिया ढील कर दिया हम। अहे बुढ़ंचो हे, अपने बिटिया तू हिये काहे रखे रहती 12 मास? अपने घरे काहे नहीं पठावत हो? तहार बिटिया बड़ी करता काजी ही तो अपने घरे काहे नहीं रहती? काहे 12 मास तू हिये रखत हो? हमरे नंद के गत करावे खातिर राखे हुई है। ए देखो घरा भर मिलके हमरे नंद के यहाँ मारत है, घर से भगावत है। बलिया बैरन हो जाए यक्कै फोन में, है का जान लियो। हमार भाई इंस्पेक्टर है, का समझ लियो, घर से उठा लेके जइहैं। अरे सरहज, तोहार भाई इंस्पेक्टर हैं तो हमार सार वकील हैं। तू काहे परेशान? जो तोहार भाई लेके जइहें, जेल बंद करिहें, तो हमार सार छोड़ाई ले अइहें। हे छोटू, ई तू का कहत हो? अभी कहे वाला तोहार समय नाय है, जान पायो? जेकरे बिटिया नाय उनके दमाद केतके। जब हमार नंदिये तोहरे घर ना रही तो तू हमार नंदोई केतके, तोहार केतके सार, तोहार सार तोहार साथ दिया है कि अपने बहिनिया के साथ दिया है? ई तू कहाँ भूला हो? तोहार सार ले जइहें और बंद कर दिए, कोर्ट कचहरी से छोड़े हैं तो का नाय। अरे बाप रे बाप, ई तो सब उल्टा होइ गवा। हमार साथिन कोई ना है, हम अपने सार के बल पर इतना कुल करे रहन कि हमार सार सब देख ले हैं, वो तो सार बदल गवा। अरे हे दुलहिन, हमी नाय कहे तन कोर्ट कचहरी कराओ। अरे अपने नंदिया के तनी समझाए बुझाए दियो, ठीक से रहई करे खाए, हम भगाई त ना हन बच्चा। अतना सबे गुस्साओ ना, और थाना पुलिस कह के का करबो? हम गरीब मनई हन, झोपड़पट्टी, हमरे का धरा है? थाना पुलिस ले जइहें, बंद कर दिए हैं, वही जेलिया में सरबे, हमें कोई छोड़वियो तो ना मिली। काहे इतना परेशान करत हो? ना रहाई दियो। और गोठला बहिनी चले घर मा बनावे खाए, लेकिन तनी झगड़ा लड़ाई कम करे, दुलहिन समझाई दियो। बुढ़ंचो नहीं कही है बतिया, तू पहिलवे से कहे होती घर ही नी कि समझाई दियो, तो हम सब फोन पर अपने नंदिया में समझाई दी। हमरे नंदिया गलती रहा तब अपने नंदिया कहत बहिनी दुई बात तनी सबर करो। अब तोरे घरे आने लड़ घर चढ़ के तब तोरे घर आने नंदिया समझाओ, जौन देखी तो तब नंदिया अपने नंद के हम लिहा जाइत हन। और चलो तोरे सब थाने पइहाँ, इंस्पेक्टर लोग आवत हैं, हमें फोन करन है, आवत हैं, तुहे लाद लेके जइहें। बुढ़ंचो नहीं के बूढ़ होई गई, मूड़े के बार पाके गवा, मुँह मा दांत ना है, गाल सिकुड़ गवा। अब बात देखावे निकल, आपन बिटिया हिये रखाए बैठाए रही है 12 मास, साल के 12 महीना घरे नहीं पठाई है। अब हमरे नंद के गत करावत है अपने बिटिया महतारी बिटिया मिल के। अब वो देखा वह जने लकड़ बिग्गा का ताकत है। पहिले तो बियाह नहीं भई तो पहिले गन्ना रहरी में हमेशा मिले, यहाँ राव उठला, यहाँ राव उठला, बहुत प्यार करते तुहसे। अब जब आज बियाह शादी होई गवा तब घर से निकालत है मार मारा। हे भौजी, हमें हियाँ से ले चलो, इनके घरे हम न रहबे भौजी। अगर हमें बजायो, नहीं हम्मे फूँक दिहैं। बूढ़ा कहत रही, तुहईं मिट्टी तेल डाल के फूँक देबे, जर जाबो घरई मइहाँ। अच्छा, त ई बूढ़ा क ई औकात है कि हमरे नंदिया के फूँक दिहैं, जर जाई? हमार एकलौती नंद हमरे नंदिया फूँक दिहैं, जर जाई? अरे घरा तो कब्रिस्तान बन जाई, एका जान लिहो बूढ़ा। कब्रिस्तान न बनाए दिहे तो हमार मोटका नाव ना, एका जान लिहो। तीनों इनके लहास ही घर ही पाट देबै, ई कब्रिस्तान बन जाई। जो कहो हमरे नंदिया के अनार साँड़ किहू तो, हमरे एकलौती नंद ही, अपने जान से ज्यादा हमरे सब मानित अपने नंद कइहाँ। हमार नंद हमरे खियाँ रही, हमरे तीन पतुआ देवरान जेठान हन, कोई खटिया बिछाई, कोई खाना लेके जाई, अब कोई गोड़ हाथ दबोट के बहन के तो हम सब आवत रहन, इतना प्यार मोहब्बत से रखत रहन, कब्बो कौनो काम नाई करे दिहन है। आज तोहरे घर हमार नंदिया आई नौकरानी बन गई ही, तोहरे सब नौकरानी बनाए ली हमरे नंदिया कइहाँ। अरे हम तनी भर परेशान होइ गएन कि जौन हमार नंदिया अपने मन के ही होइ गए, अपने मन पसंद के लड़का हेर लिहिस। नहीं हम जौने घरे शादी करित ना कि रानी रहत, रानी हमार नंदिया, लेकिन हमार नंदिया तनी पड़ गए प्यार के फंदा में, फंसाए लीने छोटू, नहीं तो हम अपने नंदिया का राज रानी रह जाइत। अब तोहरे घर झोपड़पट्टी के घर हम लायक रहेन? हम अतना बढ़िया अपने नंद के शादी करित, लेकिन का करी, हमार नंदिया बाझ गए तोहरे लड़कवा मइहाँ, तब करे के पड़ा तोहरे घरे, तोहरे घरे हम शादी नाई करतेन। अतना हम बड़ मनई, हम तोहरे घरे शादी करत झोपड़पट्टी के घरे, तोहरे घरे आवत हमरे शर्म लागत है। लेकिन जब नंदिया किहन तो नंदिया के बड़ा दुखा पड़ी तो आवे के पड़ी, और तोहरे सब चाहे उखड़ी पड़बो तो ना अइबै हम। अरे हे बड़की जिज्जी, अरे रुकी रहो, इंस्पेक्टर हमार भाई है ना, आवत है, हम फोन किहे हैं, आवत है। अब्बे यहीं दूध का दूध, पानी के पानी ऐलान हो जाई। अब्बे जब चार चार सोटे के जन के परी चुतरे पइहाँ, तब दूध का दूध, पानी के पानी ऐलान हो जाई। अरे दादा, अरे दादा, अरे अम्मा, भाग चलो, इंस्पेक्टर लोग आवत हैं, भाग चलो। अरे बिट्टी, अब का होई? अरे हमरे सभे दलिया में सब्जिया में नमकवा डाला जात रहा, मिर्चवा डाला जात रहा। अब अब्बे कहा जाए तो लड़कवा हमार कही कि हमार अम्मा बहिनी हमरे मेहर से थोड़ा कवन मेर करत रही। और जब ना बतइबो बहिनी तो पुलिस आवत है, अब्बे हमें सबका पकड़ ले जाइए, मरबो करिहैं। लो पहिले से बताए दिन के कुल से, नहीं तो पुलिस पकड़ ले जाइए। आय, ई का सुनित हन? पुलिस आवत हैं? हाय रे दादा, अरे अब तो हमहिन का मरिहैं। हे मोटका दुलहिन हे, अरे हमसे गलती होइ गई दुलहिन, हमें माफ कइ दियो। तोहरे नंदिया के कौनो गलती नाई है। तोहार नंदिया नीक से खाना बनाए के धइ आवत रही दाल सब्जी, और हमरे महतारी बिटिया जात रहन, नमक डाल आवत रहन, मिर्चा डाल आवत रहन कि इहू से नहीं झगड़ा हुए, मार हुए, भाग जाइए। हमार सबके गलती है दुलहिन, हमें सबका माफ कइ दियो, पुलिस ना बुलाओ दुलहिन, तोहरे सबके पाँव पड़ी है दुलहिन। आय, ई का कहत ही अम्मा हमार? अरे हमार अम्मा, हमार बहिनी कुल हमरे मेहरू से थवा तना कला करिन ही, कहूँ नमक डाल दे, कहूँ मिर्चा डाल दे कि झगड़ा हुए। हाँ, इनका सबके हम बात जान नाहीं पाएन। देखो अपने इतना नीक मेहरारू कहिया घर से भगाई दिए थे मार के। अरे हमार तो आज आँख खुल गवा, आँख। हमें आज एहसास भवा, ई महतारी हमार और बहिन हमार कितना चाल चलत ही। यही से तो हमार अम्मा हमरे बहिन घरे राखे रहती, पठवत नाहीं ही, यही से ई सब चलिया चलाई खरतीन। अच्छा बूढ़ा, तो ई बात है, हमरे नंदिया कइहाँ परेशान करे खातिर, घर से निकाले खातिर ई सब ड्रामा की हुए, कबो नमक कबो मिर्चा डालत रहते और घर से भगावत रही आई बूढ़ा। अच्छा, जो पुलिस का डराती हूँ ना तो तू बतावती हूँ ना। देखियो बड़की जिज्जी, देखियो, अरे हमरे भाई के नमवा सुन के और सब दूध का दूध, पानी के पानी ही ऐलान होइ गवा। देखियो, अरे महतारी बिटियो मिलके नमक मिर्चा डालत रही दाल सब्जी में, हमरे नंद कहिया आतन लगावत रही। अब पुलिस न उलिस कहूँ कुछ ना आए तो कोई के लगे फोन नहीं केन, खाली दूध पानी ऐलान कइके जाइत हन। अपन नंद के लिए जाइत हन, रहा अपन लड़कन के लेके। देखियो भैया बाबू, अरे पुलिस के नाम सुनते ही मुँह खुल गवा। ये महतारी बिटियो हमरे नंद के कितना गत करिन ही। ठीक है भैया बाबू, कौनो बात नाई है, बिटियन के घरे बिटियन के बढ़ावा नाई दिया जात है। हम लोग आए हैं बिटिया खिया। भैया बाबू, हमार वीडियो अगर आप लोग का अच्छा लग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बताए वीडियो कैसा है। भैया बाबू, आप लोग देख लेते हो पर कमेंट नहीं करते हो। जब कमेंट करो तबे तो हमें पता लगे भैया बाबू कि आप लोग का कैसा लाग वीडियो, तो वही हिसाब से हम और अच्छा अच्छा वीडियो बनाए के डालब।